हाँ बाबू, हाँ, ई सरायदली मोड़वा खड़ा ही, केउ देखात नाहीं न बाबू। कइयो दिन बाद आए ही ना, हम भुलाइ जाती रस्तवे कहाँ बा उनकर घरा। ए भैया, रुक तो। का भवा भैया, हमका लेट होता जाए का स्कूले, बतावा जल्दी। अच्छा ठीक है बाबू, रखा फोनवा, एक ही लड़किया हमका मिल गया बाटे, इसी पूछा था उनका घरा कहाँ परत है। हाँ बाबू, रखा। ए भैया, ये कारड दे जाके रहा तोरे गउँवा में। अरे साला, हमका तो का ख ग घ ना आवत, ये तो हिंदी पढ़े के दे दिए यहाँ। अब का बताई इनका? का बा भैया, बताओ कहाँ जाए के बाटे? भैया, ऐसे सीधा जा, फिर एक ही गली पड़े, गली पड़े के बाद एक ही गढ़ई दिखाए, गढ़ई बगली इनके घर है। अच्छा, अच्छा, अच्छा। जा फिर, तोका देर होत बा। ठीक है भैया। अपने बाबू से हम यही बिना कहत रहे, "बाबू नेवता बाटे, तुहिन चला जाया।" गांव देश में हम ज्यादा घूमे टहरे नाई न, हियां तक नरेगा पहुंच गए, कौनो घरे दुआर ना देखाता है, पता ना कहाँ भेज देहे बाबू, कहेस कि चला जा भैया वहीं। इतना आनी पानी है, इतना आम गिरे, पता ना कौन भोसड़ी वाले बिन लइ गए। देखाए पड़ी, उठा के पटक दे, मरिन जात जाइए काक जने का। का बा भैया, किस बरबरात हा? अरे यार, पता ना कौन अमवे बिन लइ गए सारा, इतना आनी पानी है। अच्छा भैया, ई बताओ, कलहू घर जान था का? हाँ, का भवा? अरे भैया, कुछ भवा ना, हम तोसे जौन पूछे थे उहे बतावा। हाँ, जानी थी। अरे यार, हमरे बाबू भेजे हैं, कहे रच के कलहू खिया चला जाया, काम बाटे। कवन काम आ बतावा, नाहीं तो निकला। ओहि दिन सारे सब आम बिन लइ गए, मूड खराब है सबेरे से। ठीक है भैया, चलत ही हम, वैसे तो मूड खराब बाटे। और रही बात ई, कलहू खिया हमका नेवता देक रहा है। अरे भैया, हम कलहू के नात, हम इनके दे दे नेवतवा। तू ही ना कलहू के नात? हाँ। चला फिर तोरे घरे नेवता देइत है। चला। ओहि दिन भैया कहाँ से आवत हा? अरे भैया, हम आवत ही कलहू काका के ससुरारी से। के के बियाहवा पड़ा बाटे? बियाहवा भैया हमरे पड़ा बा। अच्छा भैया, कै सड़ुआइन यहाँ तोरे? एक सड़ुआइन यहाँ, ओकरे बारे में ज्यादा फालतू बोलो, मारब एक चटकना तोका बहिन। चला ठीक है, ना बोलब। हाँ, अही बतावा, ता घर कितना दूर परत हियाँ से? बस पहुँचे वाला है भैया। हाँ चला ठीक है, नेवता दे दी, हम बहुत जल्दी में ही। चला। अबे हमका कइयो घरे कारड देक बा। चला फिर जल्दी से। हाँ भैया, नाही, इतना नेवता पड़ गया है, अब कहाँ कहाँ आई जाई हम। नाही, यस तुम्हार तबीयतो ना ठीक है, उतना पूरी खा ली, पेट गाड़ चलत है हमारे। नाही भैया, कोशिश करब तबो ना आए पाउब हम, कितनो कोशिश कइ ली। ए बाबू, ये नेवता लइके आया है। बैठा भैया, पानी उनी मंगावत है। चला ठीक है, रखा भाई, तोसे बाद में बात करी थी। जय भीम, जय भीम। जय भीम। और भैया, का हाल चाल है? ठीक है, ये हमार बियाहवा परा बाटे, वो नेवता लइके आए रहे हैं। चला ठीक है भैया, और का हाल चाल है घरे का? सब बढ़िया है फूफा, बस ये बियाह की तैयारी करत ही और चारों ओर नेवता बांट दी नहीं और रह गया है तोरे खिया और चार घर और रह गया, ओकरे बाद हम फुर्सत पाई जाबे। चला ठीक है भैया, पानी उनी मंगावत है, पी ले, फिर बियाह पर इतना हलबुलाने यहाँ। आ का करी फूफा, बियाह बिना ना हलबुलाई, कइयो साल बाद हमार बियाह लगा बाटे। चला ठीक है। ए गोरेलाल, पानी लाओ तो। हाँ बाबू, आई गए। अरे सरवा, जेका हम उल्टा सीधा रास्ता बताए रहे, तू आई गो हमरे घरा। का यार फूफा, तोरे किए केउ हमका एक लोटा पनिये ना पूछा था? कितना दूरी से चल के आवत है घामे घामे हम तोरे किए नेवता लइके, लेकिन एक लोटा पानी केउ ना देवइया हाँ तोरे किया? ना है भैया, वो लड़को पढ़त रहन ना, एकरो जो सुने ना होए। रुका, फिर से बोलावत है। ए गोरेलाल, पानी लेके आओ। आवत ही बाबू। ले भैया, पानी दे। जय बाबू। देखा था भैया, किताब पढ़त पढ़त आवत है। का फूफा, ता छोटको लड़कियो पढ़े में बहुत तेज बा का? देखत है किताब में एकदम मुहिम सटाए बा, पानी लेके आवत बा हमका दे बिना। भैया, ये पढ़े में ठीक ठाक बाटे, अरारिया इंटरमीडिएट कॉलेज में पढ़त है, 1 लाख रुपये सालाना फीस एका देते हैं। जनता है भैया, यही छोटकने को उम्मीद बा, थोड़ बहुत, बड़कने एकदम पूरा बहल्ला निकल गया का, जौन जा हम छिनारे के कारनामा का आवत है। सही कहा था फूफा, हम आवत रहे ना, देखे अमवा के तरा खड़ा हो, कान के का बहुत गरियावत रहा। केस बेटवा के गरियावत रहा? पता है कौन भोसड़ी वालन सब अमवे बिन लइ गए बाबू, आनी आ रही। कौने में का बेटवा? वही नौगनवा के तरा वाले में का। ये संधेर कई दिन है यार। हाँ, पता ना कौन लइ गए बिन के। चला ठीक है, का पता लगाई थी। अच्छा, का फूफा, कै पेड़ अमवा है अपने? वह 52 बीघा वो वाह भैया। अच्छा फूफा, तोरे 52 बीघा में जब आम बोआ बा ना, तो हम जान लेना अपने बियाह में आमे का अचार और चटनी पूरे घराती बराती खियाई तब की बार। हमका दुई बोरा आम दे दे फूफा। का बाबू? हाँ बेटवा। पूछा मऊ बरतिया लिए चली? हमार पेटे गाड़ चलता है, अब ज्यादा तुहिन बराते पूछ लेता है, भाई हैं। का भैया, हमऊ बरतिया लिए चलबे? नाहीं फूफा, हम इनका बराते ना लिया जाबे। या बिना एक आत रहे ना, तोहरे कई सढ़ुआइन बाटिन, कहो हमरे बराते में जाके से छिनारा कइ देइहैं, कल के दिन हम दुल्हा बन के रहबे, हमका चार मनई मारे लगिहैं, का करब हम? चला ठीक है बेटवा, तोका बराते लिया जइहैं, लेकिन उहाँ खाए पी के इज्जत से होई जाए, जैसे सब बराती रहिहैं वैसन करा। ठीक है बाबू, कुछ न करब हम। हाँ, लेकिन तोहार गलती न सुने के चाही। ठीक है बाबू, कुछ न सुनबे हमार गलती। हाँ, तो चला जाए बराते। ठीक। भैया, ये लड़को जाए बराते, हम तो जाए ना पाऊ, हमार पेटे गाड़ चलता है। ठीक है, हमें कोनो दिक्कत नहीं, लेकिन गलत काम ना करिहैं। चला ठीक है, समझा दीन है, करे ना। काहे कि फूफा ना हमरे ससुररिया वाले बहुत खतरनाक आदमी हैं। नाहीं, ठीक है, अपन सही संभारे रहा, तू देखे रहा, बड़वा रहा। हम तो दुल्हा बन के रहब, हम का संभारब? संभारे वाले तो इन्हीं सबके बाटे। चला ठीक है, हम तो अपने हिसाब समझाइन दीन है, तनी देखभाल करे रहा तू। लेकिन फूफा, तू बुजुर्ग रहा, तू आ गया था बियाह में, ज्यादा सही रहता है। का करी बेटवा, हमारी पेटवा से एकदम पेट गाड़ एकदम चलता है ना, चल ना पावत है। जब देखा 10 मिनट में डब्बा लेके हम दौड़त है, कहाँ डब्बा लेके दौड़ब रात भी। अरे फूफा, हम तो कहित कि थोड़ा कमई खा कर, का करे रहा, ये पेल लेते हैं। अरे का करी, पुड़िये देखे के बाद मने ना मानत। भैया, दुल्हा वाले गाड़ी में हम बैठब। का कर, दुल्हा वाली गाड़ी में बैठबे? दुल्हा तुहिन बन जाया, हम बाराती बन के घूमब। चली यहाँ दुल्हा वाली गाड़ी में बैठे। तब तो भैया सड़ुआइन एक नंबर में मिल जाए हमका ना। देख ले फूफा, तार बेटवा छिनारा वाली बात करे लाग ना। एक सारे कतो जिन लिया जाए, इतना समझाए यार, तबो ना मानता है। देखी ते को आम तोड़ लेता तू। देख ले फूफा, अभी आमे पाई गया बाटे। बेटवा, आम हम लगाए हैं तो काम हम देबे। देखी थी रखा तो मैं देखी के तोड़त है। देख ले फूफा, एक समझाए लेते हैं। अरे बेटवा, बियाह नजदीक आवे दे, हम देब तोका मुआ। फूफा, करटवा तोका दे दी, ले ले। फूफा, ये इतना कारट बचा हुआ बांटा है हमका। अच्छा का फूफा, ई बतावा, तहारी जौन छोटकवा बेटौना है, एका काफी दिन होइ गया हमका देखे, तनी एका मुँह देखवाए ना देते। खड़ा है कब से पढ़े लिखे में। बेटवा, मुँह ना खोल दे, तनी देख ले भैया तहार मुँह ना। हम हई गाँव के छोरा, तू त बाड़ू। का यार फूफा, ई तार बेटवा आटे, कहा था बहुत पढ़े में तेज बाटे, ई सार पक्का चोर है। हमका 4 किलोमीटर घामे में दौड़वाए बा साइकिल से। कहो तोरे किए न्योता दे आए, तार बेटवन हमको उल्टा सीधा रास्ता बताइए। तोरे फूफा, तू कहत बाटे अपने बेटवन के पीछे हम 1 लाख रुपया लगावत है महीना का, ये पढ़ावत लिखावत है, दूसरे का उल्टा सीधा रास्ता बताई है। का फूफा, अपने तू दोनों लड़कन के ये शऊर सिखाए बाटे? का भैया, एमन हमरे बाबू के नमो काहे ना डलवाया? अरे करटवा हमका दा, तबे तोहार सबका नमो डलाई थी। का फूफा, तू अपन बियाह कर रहे, हमार नाम डलवाए रहे अपने बियाह में? बेटवा, तू भर रहा तब? अरे भर है ना, तोकर सब पिए नहीं हो, तुम्हें ना करे आओ, तू सब जा। जा, तू जा, अपन काट ले। कहो, जब देखा तब इनका से अंग्रेजी ना है बाप पूत के। कहा था हमार बेटवा पढ़े लिखे में तेज है, कुछ ना, सारे सब अनपढ़ गंवार रहा। जाते अपने घरे, हम दूसरे के न्योता दई देब। जा बेटे पढ़। देखे बाबू, ई सौ दुई बोरा आम लेंगे सरऊ। जा सारन का, जैसन करिहैं वैसन भरिहैं। आम ओम एको दे ना। एको न देब सारन का। हाँ। जा बेटो, तू आमे के बाग रखाओ, हम चली देखी खेत बारी अपन। हाँ, जाते बाबू।